बड़की भौजी, नमस्ते। नमस्ते फूलन देवी, क्या बात है, बड़ा सुबह सुबह आज आ गई हो हमारे घर? हमरे गाँव के एक जने ललऊ है, पैसा चाहत रहा। नमस्ते। बैठा भैया। हाँ? बैठा। हाँ, बैठे। बैठा। बैठो। क्या बात है? बोलिए फूलन देवी। इन्हन भौजी पैसा चाहत है। इनको मैं पैसा नहीं दूंगी। डेरा जिन बड़की भौजी, हम बाटी ना, गाँव देश कही चीन्हत ते अहू। कितना चाहे फूलन देवी? अबे बोला, बताओ ललऊ। 10,000, 10,000। मगर देख, पहले कुछ का होता सब देब, गारंटी साथ पैसा देब इनका। ये सब बहुत बेवड़ा लोग हैं। हम तो जानते हैं, सोना वोना लिया हो, गिरवी रख के तब दे, ना तो भाग ओग जइहे तो कहाँ हाँ, कुछ लाई हो सोना वोना? रुको, रुको, अभी मत मीजो। हाँ। अभी मीजने के लिए जब बोलूँ तब मीजना, ठीक? काहे छुअत है भैया? मीजे के बहाने काहे छुअत बाटे? नहीं यार भाई, मीजत है यार भाई। मीजत है तो पहले मांगा उनसे, छुए का आदेश ले। हाँ। तब जौन है छुआ। छुए भौजी? दोगे फूलन देवी, पर तुम्हारे मतलब गारंटी साथ पैसा दूंगी। अगर तुमको देना है तो बताइए। बड़की भौजी, हम गारंटर अही, नहीं बरत आई यही। अच्छा, अच्छा, पैसा लोगे। हाँ, मेरे पैर दर्द कर रहा है। चलो ठीक है, पैर मीजो पहले। तुरंत। सही से मीजना। उसके बाद जो है, ये दुआर पूरा साफ कर दो, ठीक? हाँ। हाँ, झाड़ू लगा दीजिए, तब पैसा दूंगी, ठीक? दुआरवा साफ कर दी? हाँ, ये सब पूरा झाड़ू लगा दीजिए। ठीक है। बुआ, तू बैठे, हम दुआरवा साफ कर देते हैं। तोका पैसा लेके बाजार साफ करना, हम तो बैठी है ही नहीं। साला पैसा खातिर झड़ुओ मारे के पड़ता है। कलउआ हुआँ बैठ के लखत होए यार, का ललउआ आवे, साथ कुछ जुगाड़ होए। हम ये झाड़ू मारते हैं। चला, कौनो बात ना है, पैसा खातिर कुछ भी करे के पड़त है। एक बार मिल जाए, ये जुगाड़ हो जाए, ओकरे बाद देखा जाए। बहाल रहे, ये झाड़ू चलते ही काम मस्त, पैसे वैसे ले लेबे, जौन था होए। भौजी, कुल झाड़ू वाड़ू मार देहे ही, सब साफ कर दे, पैसा दे जल्दी। एकदम सब मारे हो ना झाड़ू? एकदम साफ कर दे, इधर लेट होता है। अब बर्तन माज दे पहले, उसके लिए पैसे दूंगी, ठीक? पहले बर्तन माज दो। बर्तन माज दे? हाँ, बर्तन माज दो। माज दे, आज काम वाली आई ना रे, जब मान दे भाई। का बताई, दारू के चक्कर में कुछ भी करे पड़ता है। बतावा, जरा जरा बर्तन धई दे हैं, कहन जा माज दे। दारू के चक्कर में साला हमको कुछ भी करे के पड़ जाता है। एक तो कलउआ हुआँ बैठा होए, ले आवा सारे माजिन दे, आधा घंटा में का हो जाता है, पिए के मिल जाए दारू। बाबू ससुर कहा सुनी, कहाँ है ससुर नौकरी करे है, ये साला बर्तन मजवावत है हमसे। बतावा, देखत है कितना नया कई देहे पतीला, इनहू न सोचे होइहैं कबो इतना नया होए, खरीद लिया होइहैं ऐसे लागत है। देखत है एकदम चमक गया। एक नंबर पतीला होइ गया बा। कटिए उठिए धो दी सब। चला, काम होइ गया है, मिल गया। 10,000 लेके चली घरे। माज लिया बर्तन? हाँ भौजी। हाँ। गोड़वा तोरबा का हमार तू? नाही भौजी, एक चीज है भौजी, गोड़वा तहार बहुत मुलायम है। गोड़वा हमार मुलायम तो है, जवान है। देखिए, आराम से ऊपर ना, महाराज जान जाइए ना। हाँ। मालिक बहुत मजबूत है। नाही, एकदम फूले। हाँ, अब एक काम और है। कब कौन काम है? अबे तो कपड़ा धुलाई के है। कपड़ा धोए का है? हाँ, ओकर कपड़ा धोई दे तो पैसा देब। ई तो गलत है। भौजी, कपड़वा जिन धोआवा, पाए हूँ ना, जौन पैरवा रो धरब गोलिवाई ले, तापै काम दे। अच्छा, अच्छा, वो गोलिवाई ले भाई, ठीक? ते काम बढ़ावत हते। 2000 न लेबे का ते? अगर ऐसे करबे ना, तो पैसो न देवाऊ। 2000 रुपयो लेबू, कामो करवावत। हाँ, तू तो कहत ही ना, अगर हमका बरबावत, हम देवाऊ न, चली जाबू उठ के। समय ना है ना, जल्दी जल्दी करा। का करी? कपड़ा धोवे के है। वो कपड़ा, अरे, ये इधर जिन मीजा। नीचे रहा, नीचे। हाँ, ठीक बा, ज्यादा ऊपर चढ़े कोशिश जी करा। चला जल्दी से कपड़ा धोवा। दबावा। कपड़ा धोई? हाँ, कपड़ा धोवे के है। कपड़ा धोई? हाँ, बहुत जल्दी खोलते हैं, साफ धोया। ठीक? हाँ, पैसे लेते ही फंस गए ही। ए भगवान, थक गए, देखत ह, पैसा देत देत सड़ियो धोवाए लेत बाटे, का का काम करवाए ले, बर्तन धोवाए ले। तब एक भिगोवे के परे हमका लागत है। ई का है यार? मैडमवा इहो लेहे बाटे, बतावा। दारू के चक्कर में का का ढोवे के पड़त है, बतावा। अगर इतना बाबू के कपड़ा धोए होइत ना हम, साला बाबू हमका मूड़े बैठाए होते न। साला लोन का लेत ही, फंस गया ही पैसा लेके अब हम। तब साबुन वाबुन रखे बा कि ना मलकिनिया? हे भगवान। अरे यार, अरे। यार, एक समझ ना आवत है, का चीज है। सब तो समझ में आई है, कपड़ा है, ई आटे, ई का चीज है? तब का लागत है मैडम जी से पूछे के पड़े, एकरे बारे में पूछब मैडम जी से। चलते हैं मैडम जी से पूछब अब। कपड़ा उपड़ा धोइ दे ही, चलते ही अब हम बता दे मैडम जी से धोइ दे। हाय, चली दारू ले, जल्दी चली, पैसा ले। अरे मैडम जी, कपड़ा धोइ दे, सब कइ दे, बहुत देखत हो टाइम होइ गया है। अब अभी एक काम और बाकी है। अब कौन काम रह गया मैडम जी? जो खेत में पैरा है जो, हाँ। उसे दुआर पे लिया के रख दीजिए। ये यार, भौजी सब काम होइ गया है, दइ दे, का काम करा? पैसवा चाही कि ना तोका? हाँ, चाही। हाँ, तो कइ लेना जब कहत नहीं है तो। मैडम जी, हाँ। कपड़वा धोवत रहे तब तो समझ में आए हमरे, लेकिन ओमे एक चीज रहा, वो रस्सी रही, ओमे तनत रही बहुत। बदतमीज कहीं का, तुम्हारी अभी शादी नहीं हुई क्या? ये का बोल रहा है मैडम जी? शादी नहीं है मैडम। वो अंदर की चीज है, ठीक? अंदर की चीज है। इडियट कहीं का। हमको ना मालूम रहा मैडम जी, हमका गलती होइ गई बा। चल ठीक हो, जो है पैरा उसे ला कर मतलब द्वार पर रख, ठीक? वो पैरा जो है उसे द्वार पर रख दीजिए, वो गाय की कोर डाल दीजिए, ठीक? उसके बाद ठीक है मैडम जी। ठीक, ठीक। लिया यार, ये फंसाए दे हो, ब्याज पे रुपये देवावे खातिर। जब सारे तब कामे करते हैं। तोका पैसा ले के बाद बस तोका जाए के वैसे। जब मैडम जी कहत हइन भौजी हमार, तो तू करा। पहले मालूम हो तब न करे हाँ, तो रोकड़ा ले आई है ना। बताए नहीं थे क्या फूलन देबे इसको? हमने भौजी सब इनका बताए रहे। अच्छा, अच्छा। कहत है मैडम जी, अब हमार टाइम होइ गई बा, 4 बज बा, हमका दूर जाए का है साइकिल से। चलिए ठीक है, आप जाइए। ठीक है, हम एक किताब उताब सब रख देत बाटी, जात है मैडम। ठीक है, ठीक है, जाइए आप। मारे यह काम कराए कराए थकाए दे है। अपने मिली आए है, बुआ बनी अहिन। जब से आए हैं, लिया आए, हमको फंसाए दे, भाई काम ही करात बा। धाय हे ही करा, धाय हो करा, धाय हे ही करा। बर्तन धोए आवा, कपड़ा धोए आवा, भैंसी कोयर डाए आवा। मारे हैं जिंदगी बेकार कर दे हैं। कपड़ा ढोआ ढोआ के इतना, जब देखा तब इतना काम करे होई साला घरे, तो हमरे बाबू एकदम जान लग हमको सीनवा चौड़ा कइ देते न, घी माठा खियाए के। ई सार कलउआ ब्याज पे पैसा लेके भेज दे। जा हुआँ मिला था पैसा। साला हम फंस गया ही यार, जब से आई है यहाँ। मारे यहाँ जिंदगी झंड कर। सार कलउआ मिल जाए ना तो हम बहुत मार मारब एका। लेबल कइ दे सारे के। नाही कहे जा सीधा करे आवा। फंसाए दे है, जिंदगी नाश कइ दे है हमारा। एकदम देखा ता, ये संझक छा बजे वाला बाटे, हमका ये काम है करवावे। मैं कहीं गाय रखे हैं लिए, बतावा। अबे हमार हाथ गोड़ तोड़ देते। अरे नहीं हो, अब हम काम वाम न करब भाई, भाड़ में गए, हम जाते हैं। अरे माई हो, गाय रखे हैं, का रखे हैं? कुल दारू नशा उतर गया, जितना पिए रहे सुबेरे से। अरे यार, बाबू हमरे जान गए तो हमको घर से निकाल देही, कलउआ के चक्कर में हम साला हाथ गोड़ तोड़वा लेते हैं। बतावा, इतना मेहनत से बाबू खियाए पियाए रहे निसार हम। का हो भौजी? अरे भौजी की बात छोड़ा मैडम जी। नैहरे वैहरे ना जात हम। मैडम जी पूरा काम कइ दे है। ए मैडम जी, पूरा कमवा कइ दे है। जाबो करा करा घूम। अरे हमार देखा तो तार गाय मार दे बाटे, कमर उमर टूट गया है हमार। ऐसे पैसे, ऐसे थोड़ी ना पैसा देई थी, हमार नाम आए तारा माई, ठीक? तारा माई? और का, ऐसे पैसे देबै? हाँ, तो फिर दे दे, हमार दोस्त कलउआ ठेका पे लखा था कौड़ा जलाए ठंडी में। तो लखाई दे, जब अरे, वो बेचारा कहा तो एक सार फंसा के चला गया है। और तोरा घरे रे फूल देवी सब ठीक है? अरे, हाँ, हमारे ठीक सब भले हैं थोड़ा भौजी। चला, तारा माँ याद रखा। अब हमरा नींद आवत है, रात बहुत होइ गई है। हाँ, हाँ, बस कर, बस कर, बस कर। तारा माई पैसवा दे दे। हाँ, पागल घंटी ना दे, तो का कमरे में चलनी अब सोवे क्या है? ऐसे सोवा जात है? सुबेर होइ गवा, का लागत है? ललऊ त कालिन का ई सुबेर होइ गवा। भौजी, पैसा दा हमका। रुक जा, सुबेर होइ गया है। लगाए हो, मुनीम आ जाएगा तो पैसा मैं आपको दे रही हूँ, ठीक? पैर छोड़ के पहले हमारा। पैसा दे दे, गरीब है आदमी। ये हमारे खड़गोवा मुनीम। गुड मॉर्निंग माजिम जी। Good morning, good morning. और मुंशी जी? कल से तू गया ना का भाई? अरे यार भाई, गाय मार दे यार। कैसे यार, ये रतिया भर भैया घड़ी देख के चला गया, हमार सब सारी रात ही बीती। अरे तो टाइम के टाइम ध्यान दे कि हियाँ खिरियात पैसे लेके तो अरे सबका। मैडम जी भेज देहन, गाय मार देहे, ओकरे बाद दुनिया के मच्छर काटे नहीं और मैडम जी गोदी में ही सोवत रहे। कट। हाँ, कब हा? अबे तक हम ना रहे। हाँ। ठीक बा, अब हम आ गए, उल्टे सीधे काम ना। तोहिन देवाए हमार पैसवा जाए, का हमार झाम फंसाए यहाँ मैडम जी। अच्छा करिए खटकोरवा मुनीम, दे दीजिए इसको पैसा, ठीक? ठीक है, आपके कहे दे दे, कितना देक बा? 10,000। 10,000? हाँ, 10,000। बेवड़ा महाराज, सही दे देना पैसा, ठीक? ए, इतना काम कराए देवी, ओकरे बाद तुम्हारे भरोसे पैसा दे रही हूँ। जी, हम बाटी ने इनकर गारंटर। हाँ, अगर पैसा सही टाइम रहे, तुमको भी घर रह के यहाँ पे लाओ। ठीक है, दस पैसवा हम बाटी, ये न देही तो हम देब, गारंटर ही बरत आदमी बनथिन। ठीक, ठीक, गारंटर बनी हो। विश्वासी आदमी है। रहा इनका हम बताई थी गारंटर। ला मैडम जी। आप ये गिनी खटकोरा मुनीम, गिन दीजिए कितना लेना है इसको, दे दीजिए। ला, हाँ। पूरा 10,000 है। और ध्यान दू, उनका समझाइ दे। हाँ, फूलन देवी। हाँ, भौजी, ध्यान है। ठीक। गारंटर बनी, अगर समझ पर ना पहुँचा। हमार काम होई। हमारे मुनीम जाएगा तुम्हारे घर, ठीक? ठीक। मैडम जी, चलते हैं, हाँ? जा, जा, जाओ, जाओ, हटो, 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 बस करो, बस करो। चल। अरे ए काका, अरे जानी नहीं। हाँ। ओनी वाला ठेकवा खुला है? ठेका खुला बहुत, तब तो क्या है? खुला है ना? हाँ, खुला है। खुला है। हाँ, खुला है। बुढ़वा सार बेवड़ा है। सर, बतावा, बतावा, 365 दिन होइ गवा जिंदगी में ऐसे रहा, कबो हम बगैर दारू के रात सोए ना है। आज साला ऐसा होइ गया, पैसे के चक्कर में साला पूरी रात सोए। लेकिन एक बात है, 2-3 महीने के जुगाड़ होइ गया, अब एक डेढ़ महीना चल गया, तब चले सारे को। ओकरे बाद दूसर कौनो जुगाड़ लगाओ, फिर कौनो चूना लगाओ, 2-4-5 हजार के काम होइ गया है। लागत है रतिये भी सोवत है ई। ए कलउआ, उठ बे। देखा ता सारे कितना रुपये ले आए ही। अरे सारे, तोहार रुपया का करिए वो का? का भबे? रात भर देखा था, सिकुड़ के मर गए, ना सूटर पहिरे रहे, ना कुछ। साले तोका लखा ते बताए रहे ना, मिला तोका ठेका लगे। अरे सारे, तू तो ठीक है, हमसे तो बर्तन मजवाए, कपड़ा धोवाए, एक ही गाय रही, मार दे साला, उतना दूरी जाए गिरे, कमर उमर टूट गए है। तू तो ससुर खाली सोवे यहाँ। चल, इतना पैसा ले, चल, 3-4 दिन शांति आ जाए पी ले। पूरी रात दारू ना पिए ही। चल, 3-4 दिन शांति आ जाए पी ले। एक काम करते, तै लइका हम बैठा रही, हमका जड़ात बहुत तेज। नहीं, चल, तू चल, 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 सर उठ। ठंडी संडी का तेल ले, चल, दारू पिया जाए पहले हम। पैसा देखे के बाद थोड़ा होश आ गया है। हमरे बहुत नशा होइ गया बे। कै ठी भाई बे? चार पाँच होइ गया है। और पीबे कहा था अबे? हमके उल्टी होइ जाए लागत है। ते पीबे? हाँ? नाही भैया, बाद में पिए जाए। चली घरे? चल अब घरे चल। कबे घरे पहुँच जावे कि ना? अरे पैसा बहुत है, आराम आराम चल घरे, कल फिर पिया जाए सुबह। अरे का पैसो लेके चले घरा? चल। घरा तो गोड़वा से जाए के पड़े बे। बस अरे, तेरी की। उठ जा। कलउआ, तोरे ज्यादा होइ गया है का? अरे बे ललउआ, का ज्यादा होइ गया है? बहुत पैसा है, ओकर सारे हम तो चोट वोट लग जाए ना, दवाई कराए लेबे ना। हाँ बे, यह सही कहा। चल, आराम आराम से। हमारे घरे चल के तो अपने घरे जाके। हाँ, तो अपने घरे थे, हम अपने घरे थे। अपने घरे थे ना। संजय मिले हो फिर। यार, घर नहीं पता चलता है कहाँ बा। बाबू, ए बाबू, सार कहाँ गवा बाटे? बाबू, कलवा कहाँ मारे बा? बड़ा मारे है, मारे। का रे हे ललउआ भगवती गाड़े, कहाँ बाटे मारत है? दारू पी के पगलान है। ताला कहाँ बाटे पता नहीं। ललउआ हमका तो लड़किया समझत है, हम तोर बुआ ही जौन पैसवा देवाए रहे रे। अरे केहू भी हो, निकल ले यहाँ से ससुर, भाग जा से। 2000 रुपयो जौन माने रहे, तई हम चली जाई, भगवती गाड़ू। लाओ दे बे 2000 दे, ले पैसा 2000 दे। अबे तू पिए है जौन तोहरे चढ़ी है ना, सबेरे मिले ना तब तोहका मारब बेड़ा अबे से। लाते लाते मारब, चला जा सारे यहाँ से तू, साले चला जा यहाँ। अरे ललउआ रे, हम मुड़वा पीट के मर जाब, भौजी हमसे लेही रे, हम गारंटर बनी है। भौजी ले चाहे भौजी ले, पैसा लाओ दे, 2000 ले ते लाओ दे। कहाँ से आया? तू सबेरे भाग सारे। चूतिया सारे चला आया यहाँ। सबेरे मिल ले जौन मिले खोए, उखाड़ ले जौन उखाड़े खोए। अरे पैसा ले आए हैं। एक तो बाबू ससुर गायब है नहीं है। ताला बा यार। बाबू ससुर मार दे हैं ताला। ललउआ, ए ललउआ। अरे बाबू। आज तीन-तीन चार-चार दिन से गायब हा। तो ससुर रहे कहाँ पे? अरे बाबू। और खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। बाबू, रह जा। कलउआ के साथ है, तो बर्बाद, बर्बाद है। नहीं बाबू। हम लोग पिए जाबे? नहीं बाबू, कबो ना पिए। हाँ, हम लोग पिए जाबे दारू? नहीं बाबू, कबो ना पिए। घर लेके काम, कौनो काम साला करता नहीं। दिन में कलउआ सारे घूमत है। बाबू, अब रोज काम कर पाए। अब करबे बाबू। खड़ा हो, खड़ा हो पहले। खड़ा हो। रह बाबू। अबे पीबे और पीबे बे। अबे और पीबे, और पीबे, अबे तई। और पीबे तई, और पीबे। ना बाबू, ना। अबे पीबे। ना बाबू। हाँ, अरे काम करबे अब। हाँ बाबू। अच्छे काम में जाबे। हाँ, ना बाबू। कलउआ साथ छोड़ देबे। साथ, साथ छोड़ देबे। आज के बाद छोड़ दे। अरे बाबू। छोड़ दे। आज के बाद छोड़ दे। अरे बाबू। एका जान ले। आज के बाद छोड़ दे। कबो ना पीबे। मार जाओ हम जान ले। बाबू। कबो न पीबे। नहीं बाबू। जाबे? नहीं बाबू। रहे दे, हम कबो न पीबे अब। उतर गई कुल नशा। उतर गई? हाँ, कुल उतर गई। तोका हम हेर के बहाई दी, पूरा गाँव हेर जाए। हाँ बाबू। आ कलउआ के साथ है तो ठेका पे, जहाँ देखा भी ठेका पे। भाई हो। ठेका पे। नहीं बाबू। ठेका पे। रहे बाबू, अब ना पीबे। अब ना पीबे ना? नहीं बाबू। हमार नाम गंदा कइ दे, रिकॉर्ड गंदा होई हमार। जौने चौराहे खड़ा होत ही, वही हमार बेइज्जती होती है। हाँ बाबू। वही लेखे लड़किया है हमरे। नहीं बाबू। अब ले पीबे आज बाद? नहीं, गलती होई, कान पकड़। अब आओ ले दू चार ठे। नहीं, अरे। आओ, आओ ले दू चार ठे। जो छूट गया, अब अब ले पीबे जाने। अब ले पीबे, अब ले पीबे ना। नहीं बाबू। अब ना पीबे। खड़ा हो। खड़ा हो पहले। बाबू, अब ना मारबे? अब ना मारा, खड़ा हो। ना मारबे, पक्का? अब ना पीबे? नहीं बाबू। कान ले गुल भाई। गुल भाई, कान लेके। गुल भाई। एक, तीन। दुई, दुई भा, तीन, तीन, तीन नहीं भा, तीन नहीं, तीन नहीं, तीन नहीं भा। दुई भा, दुई, दुई। ये बाबू। हाँ, दुई भा, दुई भा। दुई, तीन, आठ। फिर भैया तक, फिर इतना पढ़ाए लिखाए, ससुर मारे नाक काट दिया तुम्हारा। नहीं बाबू, असल में। दो तीन जगह है, आठ बतावता है। आज के बाद ले जाबे? नहीं बाबू, कबो हैं? नहीं। कलउआ के साथ छोड़ देबे? नहीं बाबू, छोड़ देबे। प्रधान के बसे तोर कंडक्टर की नौकरी दिवाई। हाँ बाबू। अब आज के बाद तो घरे रहबे। हाँ बाबू, रहबे। न जावे ना? नहीं बाबू। हाँ, अब आज के बाद जाए जिन। नहीं बाबू। चलो खड़ा हो। खड़ा हो। बार बार ना। नहीं, ना मारे, खड़ा हो। खड़ा हो। आज के बाद ओकर साथ छोड़ दे कलउआ। नहीं बाबू, कबो नहीं हाँ, छोड़ देना, काट जाओ। ठीक है बाबू। हाँ, चल।